कल्लू क बप्पा, हे तू का करत बाटे, सोवत बाटे? हे जागो ना, हे कल्लू क बप्पा, हे। भैया, बाबू, बहिनी, ये वीडियो आप लोग जरूर देखो और कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा, और चैनल के सब्सक्राइब तो जरूर कर लिया जाए, वीडियो आप लोग का अच्छा लगे, देखा जाए पूरा। देखा तो भला भाई, ये सोवत बाटे। भैया हमरे रक्षाबंधन मनवावे खातिर विदेश से चला आए बाटे, और हियाँ ये तान के सोवत बाटे। देखा तो कौन मेर परा बाटे कि नाहीं लेके चली, दो चार दिन घूम लेबे, टहर लेबे और रक्षाबंधन बांध के चली अइबे, तो हियाँ ये खर्राटा लेत है। हे कल्लू क बप्पा, उठ जाओ। हे मानो ना बतिया, हे उठ जाओ कल्लू क बप्पा, तू जवन कहबो तवन हम करब, अब गुस्साब नाहीं तोहरे ऊपर। हे कल्लू क बप्पा, जाग जाओ ना। हे कल्लू क बप्पा, उठ जाओ, चलो हम तो नीक नीक के खाना बनाई बाटे, लिहे चलो हम्मे नैहरवा, नाहीं तो फिर ओकरे बाद जान लियो, तुहू जनबो तोहार काम जानी। का यार, परेशान करे तू फोकट के, नींद खराब करत तू, जाओ हटो से, भागो। अरे का नींद खराब करत बाटे, हैं? नींद खराब करत बाटे। तब से बैठ के यहाँ बलाइत बा, कल्लू क बप्पा, कल्लू क बप्पा, उठ जाओ, उठ जाओ, उठ जाओ। लेकिन तन्ने नींद पड़ा बाटे, नींद के सुआ बाटे। सोवत है, खर्राटा मारत बाटे, यहाँ बैठी है, घूरित बाटे कि अब जगिहैं, अब जगिहैं। बड़का उमरा बाटे एकदम से, चुप मार के जाग जाना तो फिर उन्हें जाने रहो, दाना पानी कुलिये बंद कर देता है। बोलो यार, तू का चिल्लात बाटू? तब से कड़बड़, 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 कड़बड़ मुड़वे पे लगाए बाटू एकदम से ना। चिल्लात है चौ, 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 चौ। नींद के एकदम से ना सत्यानाश कर डारी, हैं? इतना बढ़िया सोवत रहन, सारे सपना देखत रहन, कहूँ टहरे घूमे गए बाटी सपना में। तू सपनवा महिया हमें कहूँ ना घूमे टहरे देती हो। एकदम से ना पूछी में बांधे घूमत रहती हो, कहाँ गए, कहाँ गए, कहाँ गए, निरहू कहाँ गए, हाँ? बस तुम्हें यह चाहिए खाली खान। हाँ? बोलो, बोलो, तुम्हें कहाँ जाए का है? तुम्हें अपने नैहरे जाए का है ना, अपने भाई का रक्षाबंधन बांधे जाए का है। वो यहाँ है, उतना दूर से रक्षाबंधन बनवावे, तो कह दो चला आवे, इतना दूर बनवाए का, चला जाए, ठीक है? और नहीं तुम्हें इतना ही शौक लगा है जाए का अपने नैहरे घूमे का, तो बुला लो अपने भाई का और चले जाओ साथे उनके घूमे। हे सुनो, हम तुमसे बियाह करे हई और तू हमार मर्द हो, तो तुमसे कहा हम लइके चलो, हम घुमावे टहरावे, जहाँ मर्जी कहे तहाँ। अब आज हमरे रक्षाबंधन बांधे के बाटे, भैया के त्योहार एक ठो आए बाटे, तो लइके चलबो तू। जान पाए हम अपने भैया वैया के नाहीं बुलाइब कि आवे वो लइके चले हमें। फिर ओकरे बाद जाब घरे अपने भैया के रक्षाबंधन बांधे। अच्छा, अच्छा, हम लइके जाब हो तोरे नैहरे, तोरे भैया का रक्षाबंधन बनवावे। हुआँ सारे चार ठो लाखैरा और बाटे, हमार तो दिमाग खराब हो जात उनका सारन कहिया बोली बात सुन कहिया। जान पायो, तोहे का लागत है कि हम जाबे हुआँ? भूल जाओ, तू रक्षाबंधन बांधे के तब भूल जाओ, जान पायो। और जाए के होए तोहे तो बुलाए लियो, चली जाओ। बड़की अम्मा, बड़की अम्मा, चलबू नहीं मामा खिया? कहत रही कि अब्बा चला मामा खिया, तैयार वैयार हो जा। हम गएन कपड़ा वपड़ा प्रेस करा के लेके चला आए बाटन। कान कब तू चल बोलबू, नहाए वाली? बताओ, धो तैयार रही सब कुछ, मुँह एकदम से ना हम। अरे करे ठऊ, देखत बाटो न हैजवा धरा कहिया, तब से हम कहित बाटे कि लिहे चलो, लिहे चलो, लेकिन तो एकदम से न सोवे से फुर्सत मिले तो यह मना कहत बाटे कि इनके गोटिया वोटिया दबाई दी, मर होई जाए, कि अपने नैहरे न जाए पावे। इतना गुस्सा लागत बाटे कि तुमसे हम का बताई अब। अरे देखो, ढेर आग बबूला ना हो, जान पाई बाटे। तोहरे गुस्साए, तोहरे अखिया दिखाए हम डराए नाहीं जाबे। निरहू डरपकना नाहीं हो, जमाना रहा जब निरहू डरात रहे, समझो। अब हमरहू पास पावर होइ गया है, समझो, पावर, समझो तो पावर का मतलब का होत है? तुमसे डराए वराए वाला होए नाहीं, जान लियो एक बात तो तू। हम्मे आज के बाद धमकी उमकी ना दिहो। अरे का बड़के बप्पा, कैसन बात करत बाटे हो भाई? हम देखेन बा परसैया, चाय पियो चौराहा पहिया, तोहरे लगे रुपया नाहीं रहा, वैसे भागा आवत रहो। दुकनिया वाला कहिस कि रुपया दई के जाई, मारा मूत मरबो, तरके मारा एकदम से कांपे लागे गर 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 गर। और गिलास धोत रहो बैठा, खात हम डराइत नाहीं। अच्छा एक बात तो सीधे सीधा एका बताओ, लइके चलबो कि नाहीं लइके चलबो? गुस्सा के मारे हमार एकदम से समझ लो बीपी हाई लो होत बाटे, एकदम हमार मूड खराब होई के बाटे। साफ साफ तू एका बताओ, लइके जाबो कि नाहीं कि हमार पुरनका वाला रुद्र रूप तू देखबो कि पुरनकी मोटका बन जाए कल्लू बप्पा। एक बात एका तू ध्यान रख लियो, बहुत दिन हो गया बाटे कुछ कहन नाहीं बाटे और सोचित बा कुछ कहे के ना पड़े। यही के नाते चुपचाप मार के लेके चला चलो। हर बहिन के हियाँ फर्ज होत बाटे कि अपने भाई के रक्षाबंधन बांधे और ना से भाई तू नहीं लेके चल सकत बाटे कि ले जाके छोड़ आई, फिर ओकरे बाद आए कहिया बच्ची आई है तू बनवाए लिहो, इतना नहीं कह सकत हो, तोहरे अकिल नहीं बाटे सोवे के पीछे। अरे यार, यह बतिया तू हमसे आज प्यार से कहती हो, सुबह रहे ना कड़बड़ कड़बड़ मुड़ो पे लगावे लागी है, तनिका सा आराम कर लिए दियो कि हाँ तुरंत एकदम से तनिको भर कुछ करे लगे, सोवे लगे, जागे लगे, बैठे लगे, कुछ खाए पिए लगे, उंगली करे रहे तुरंत, तो गुस्सा नहीं लागी आदमी का। तू ये का बताओ हमें, शांति से कहे होती कि नहीं है चले के बाटे, भैया का रक्षाबंधन माने के बाटे, छोड़ के हमें चला आयो, तो हम चली छोड़ के चला उदन तू है कड़बड़ कड़बड़ लगाए बाटू, तो गुस्सा नहीं लगी? कड़बड़ कड़बड़ नाय लगाए बाटे कल्लू बप्पा, हम आयन बाटे चार पांच चक्कर बलायन बाटे, फिर ओकरे बाद मुड़ोक लगा खड़े होके बलावे लागन है कि उठ जाओ, उठ जाओ। हाँ, तब तू जागे नाय है, तब हम चिल्लाए लागन है। अरे तो ठीक बाटे, चार पांच चक्कर बलायु हम नाय जागेन, तो जागी तब कह सकत रहो। ई तो है नाय कि यही लागे तू दो दे बाटी, हाँ, कहे बाटे, हमें कहे बाटे, लेके चले, यही लागे लेके चले। अरे कुछ समय होत है, टाइम होत है, जून बियर होत है, समझो? अरे अच्छा चलो, हमसे गलती होई गई, मान लिहन गलती होई गई हमसे। ये का बताओ, लइके चलबो कि नाई? बड़ा मोह लाग बाटे हमें, हमरे भैया कहिया और माई कहिया बहुत मोह लाग बाटे। लिहे चलो कल्लू बप्पा, बहुत एहसान होई तोहार। हाँ, बिहान ले चलो, सुबेरवा ले चलो, आज ना ले चलो, लेकिन सुबेरवा हमें पहुँचाए दियो तू। हाँ। अच्छा चलो ठीक है, कौनो बात नहीं, आगे से कहूँ जाए आवे के होई तो सोवा बैठा रह, आराम करे थे तो ना कहा वहा करो, नहीं चिंते जब मूड थोड़ा फ्रेश रहे तब कहा करो, तो सुनहु मन लागत है, करहु मन लागत है, समझो? ठीक है, सुबेरे तैयार हो, सुबेरे लेके चलब, जान पाओ? हो, मामा के चले के, मामा के चले के, मामा के चले के, हम तो सवेरे मामा के जाबे, मामा के जाबे। देखो भाई, ये कलुआ के सारे हम लेके जाब नहीं, हमेशा आगे बैठे थे, सार हैंडल टाइट करिए थे, तुमका लेके हम गिर जाई थे और तू हमरे ऊपर चिल्लात हू। देखो भाई, लेके जाब अब नहीं, चाहे खुद रहो चाहे मनहब, एका सारे तो हम कतई ना लेके जाबे। हमें मामा के ना ले जाइए, बड़की अम्मा, हमें मामा के ना ले जाइए, बड़के पापा, हमें ना ले जाइए। देखो रोवाई हो, लेके चला चलते तो बेचारे कहिया कौन है तार कुछ घट जाता है। ना बैठो तो अपने गोदिया में बैठा लेते ना हम, कौन दिक्कत रहा तू है? अब चुपवाओ तो बैठा कहिया वहीं रोवत बाटू, चुपाई जा, चुपाई जा, लेके चलब हम तोका। कहा जे तोरे बड़के पप्पा कहिया। यार तू हमेशा एकर सारे के मन बढ़ाए रहतू गरेठवा कहिया, जहाँ जाओ तहाँ लेके जाओ, गाड़ी के पीछे पीछे लगाए रहो, यही नाते सारे के पढ़ाई वढ़ाई कुल चौपट होत बाटे। बियाह नहीं मिली सरऊ कहिया हेरत हेरत, देख लेव चाहे तो बियाह नहीं मिली, पढ़ लिख नहीं पइहे कुछ, लेके घूमो यार बाहर तब पता लागे वही नहीं। अरे बड़के बप्पा, हम पढ़े लिखे में बहुत तेज बाटी, ठीक बाटे? हमरे पढ़ाई के टेंशन ना लियो, हमरे बियाह की तू फिकर ना करो। लड़की तो वो हमियर मिली है, हम वो हमियर मिली है कि तमाशा, रोडे पे लाइन लाग जाई, देखबो तो तरास खाबो, समझो? ओकर टेंशन ना लियो तू, फिकर छोड़ दियो तू, आपन सोचो। ई का सारे, आपन का सोची हमरे, आपन का सोची? हमार तो बियाह गवन होई गवा बाटे सरऊ, लड़को होई गवा बाटे एक ठू, तो का करे बाटे सारे? अरे अब रहे दे यार, ढेर दिमाग ना खराब करो बड़के बप्पा, नहीं तो अब्बे पोल तार खोले लागब हम, तो फिर 1 मिनट में तू चुपाई मार लेबो। ऐसे बढ़िया का है, शांति बनाए रखो, ज्यादा हमारे सामने अकड़िए मत। देखत ही मोटका, देखत ही एकर बोली भाषा कौन मेर का बाटे, कौन मेर सरवा बोलत बाटे ई, यही मेर बात करे के चाही हमसे। अरे तो हम का करी, तू ही बताओ, जब कचुआए रहत हो हमेशा ओका, चिल्लुआए रहत हो, परेशान करबो, तो वो बोली नहीं तो का करी, तोहर आरती उतारी? अरे यार, तोहरे सबसे बतुआए बेकार है, तोहरे सब माई पूत एक्के मेर का हो, या इकट्ठा हो जाता तुरंते 2 मिनट के अंदर अंदर। अब्बे कौनो हमरे अंदर माइनस पॉइंट मिले ना तो बस चढ़ जेबो नट्टी पहिया हमरे सब जने एकदम से। तो भैया बाबू बहनी, ये वीडियो आप लोग को पसंद आए हो तो चैनल को सब्सक्राइब कर जाए, बेल आइकन के प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सके। तो मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।